काका परा, काका का भय? के हो बाबू, हमरे देखात ही ना है। अरे हम हंटर, का भय तुहें दादा? अरे मुदिरवा मेहरुआ बहुत बुरा मारिस बाबू। मारी सार गांव भरे के नाक काट डारिस ही। एके बुढ़ौती में यहाँ जवानी चर्रान है। हमरे सब करी तो जौन है चलाऊ रहा, लेकिन यके जौन है भैया, माने के परी बहुत बेकार है। चल के ई बात लालटेन भैया से अब बतोही के परी। एक तो ये है नलका, जब सारे काम का हो भैया, ई बताओ, पूरे गांव का नाक काटे लिया था? का भैया, सुबह सुबह लगाए तो नाहीं लिहो? नाहीं, हम लगाए नाहीं, हम तोहरे बाप का देखे ना, वही चार ठो मेहरारू खड़ी ही, और वही जौन है अपन नजारा मारत। भैया, ओकर बात ना करो हमरे सामने यार, हमार पता नहीं का खून खौल जात है। ओकर सारे का रोज समझाइत है, वह गाँव, वह गाँव से रोज शिकायतिये आवत है। अरे, हमरेन के शिकायत आवे तो खैर कौनो बात नाहीं। और सार वो बताओ, बुढ़ौती जो यार इतना छिनरा है कि का बताई। सही बात है भैया, पर समझाई लियो, जान लियो बहुत दिक्कत होत है। अच्छा भैया, ठीक है, फिर से समझाई देबे। और हमार मना कहते यार कि कहियो मौका पाई तो सारे पकड़ के टेवा दबाई दी, सारे तब छुट्टी मिली। यार समझाओ, समझाओ, हमारा दिमाग खराब हो जाते हो। हाँ ठीक है, यह आपका देखेन तो बताई दिहन हम। चलो, समझाई लियो। ठीक है भैया, तो सारी नल छिंद हो जाता, जब प्यास लाग रहता तभी नल नहीं पकड़त। महीन का रे? हाँ काका। बुढ़ऊ देखी से कहूँ? ना मुन्ना, नहीं दिखा ना। आवे तो सार कहीं आज इनका हम करनी बनाई दिए, चारों ओर से हमें चार बात दबावत हैं, जौनी ओर निकर जाओ रोडे पे हैं, जौनी ओर दुई मनई जौन है शिकायत लिया खड़ा रहत हैं। का बा, कुछ कही नहीं का? अरे बहुत नीक करम करत है यार। बड़ा ठंडी है। बार भैया महिनका। हाँ बार दे भैया, ले आओ, ले आओ, कमाए का आए है। का पहुँचते खोपड़ी खाए लियो? नहीं, बहुत नाव कमात हो यार बाहर ना। कवन नाव कमाइत है? कवन नाव कमात हो? हाँ। तुहें कितना चक्कर बतायन है कि तू मेहरारू के बीच में ना उठा बैठा करो, लेकिन तोहार मन मानत ना है, तो लबर लबर किहे रहत हो। अरे यार, हम मेहरारू के कहूँ दिया खर्चो लिथे उनका। दिमाग ना खराब कियो ज्यादा, का बताई दीत है। का भवा तू भड़का? भड़का हो, जौनी ओर यार, नेक्स्ट चार बात हमें मिलत है कि नहीं? के तू का शिकायत दिन, तू कितना लायकदार? हाँ, तू बहुत लायकदार हो ना भाई, हंटरवा मिला रहा यार, वो हमरे ऊपर भड़का रहा, कहत रहा यार, तू मारो तो पूरे गांव भरे के नाक काटे लिया था। अरे वो बहुत हरामी है सार हो, वका जब कोई अपने मुहारे ना बैठे देते तो दूसरे की शिकायत करबे करी। हाँ, तू बहुत सरियारी हो ना, तुहें सभे बैठे दियत है। तो हमें अपने बुलाए के बैठाई ना हो सभे। हाँ, अपने काहे ना बुलाए के बैठे हैं, तू बहुत लायकदार तो हो कि जौन बुलाए के बैठे हैं। लाओ 10 ठो रुपया दियो तो। आज के बाद हम सुन ना पाइब, पाए का बताई देते ना, हमसे बुरा कोई होई ना यार, दबाई देब गटेउटी आधी रात पछलारा मरमुराई जाबो, फिर हमें ना कहो। ना जाब भैया, ना जाब, बस। हाँ, तो अब 10 ठो रुपया दियो यार। का करबो? काम है, दियो। कौन काम है बताओ? अब तू का हर काम बताए करी यार, 10 ठो रुपया। हाँ, तो हर काम हमें बताए करो, पैसा हम दीथे तो हर काम बताए करो। लाओ, दे दियो भैया, काम है तनी भर, दे दियो। ना परेशान करो, दे दियो 10 रुपया। माछी क छाता हो जात हो एकदम से, बिना ले लिया तो तोहर जुमानी नहीं। हलो, छुट्टा नहीं है, यह 100 रुपया है और 90 रुपया हमें वापस दियो। ए महिनका, पकड़ तो भैया। का करिए का? चला जा, हम खरती फेयर लवली क्रीम। कै वाला? सार नहीं के तुम्हें फेयर लवली लगाई बा बुढ़ौती में है। हेला यार, फेयर लवली लगाई है। ई का हो? का हो मने, हम तो जानी कोनो कामे खातिर तू 10 रुपया मांगत हो, फेयर लवली का करबो हो? अरे यार, हाथ गोड़ मुंह सब झुर्रियाए जाते कि नहीं यार? हाँ, तो जाओ, वो कराए आओ, वो का कहते हैं, फेशियल कराए आओ जाए के। तब लाओ रुपया दियो, कराई ली। अरे, हम तो दिमाग ना खराब कियो, पैसा बताई दी था ना अभी, आज ओड़ा तुम्हें कायदे का, हम जितना शिकायत पाई थे चारों ओर ना, हमरे बर्दाश्त नहीं हुआ। गांव भर में सबसे कुपत्री लड़का तू ही हो, जो बापे के ऊपर हाथ उठावत हो। सही कहो। और तोहरो लड़के बच्चे ना ऐसे तुहका लेते ही हैं, सर। हाँ, करमवा वही लायक करत हो ना कि तोहर आरती उतारी हम। हरामी साले, तोहरन के बीच में बैठे लायक ना। हाँ, तो ना बैठो, तुम्हें केउ कहतो नहीं बैठे। कहूँ सुन पाए ना, आज तू मेहरारू बीच में फिर बैठो तो तुम्हें आज देखो का करब। सोवत ही। सोई गए। सार कौरव ना बैठे दे हैं, ऐसी तो बैठे दे हैं। यहीं बैठा रहा। लेटी ही पतोहिया दादा। पायल वाला बड़ा नीक पहिने। का बात। गोड़वा के केतना सुंदर होई। मोजा लगाए। का बप्पा, तू खोखा डेहारा ना है, बगलिए बैठी हो? कुछु ना, वैसे चला ना, ठंडी लागत। कौनो आदत है? ओए। अरे तो कहूँ हम तुका काटे ली थे। रुक जा, हम गोहराए दी थे। के का गोहरा लिया? नहीं कही हाँ। गोहराए का रहो? तू बैठा रहो यहीं। अरे अब वो सब करो बैठा रहे तो हमें वो ना बैठे दिन तो हम चला आए घर। अच्छा उठाओ, हमें उतरे दियो। उठो उतरे दियो। तोरे सब ना कौरव बैठे दियो, ना हुआँ घर मा तनी भर आइ जाओ। बलाए लाइत है, रुका रहो। बलाए लावत ही? हाँ। तोहरो काम। का बे, खाना ना बनाए रे? खाना वाना बना है। इन्हें समझाए नाहीं पावत हो। का भे हो? कहाँ का भे हो? कहाँ का भे, का भे रे? अरे हम अल्ली रहने आए, बगलिए बैठ गए। अबही सार तुम्हें कौरव मारेन है, कहेन कि तू अपने आदत से बाज आ जाओ, लेकिन तू अपने आदत से बाज ना आइबो ना। अरे यार, तो हम उन्हें कुछ कहेन है? हम तोहर हरामीपनवा जानित है, तू कुछ कहो ना हो, लेकिन कुछ किहो जरूर होई। हम अल्ली हने पहले खोदिया रहे, गोड़वा। ऐसा तो हो सार, तू मने, अरे पतोहिया तो बख्श दियो हरामी साले। अरे यार, तुम कुछ कही था? कुछ कहा था? अच्छा, निकर जाओ बहरे, बहरे निकर जाओ ना, तोहर खाना पानी सब बंद कराई दियो, बताई देते हैं कि एक दाना खातिर मर जाओ, सारे का बताई देते हैं। इन्हें बुढ़ऊ समझाए दियो, नहीं मार जइहैं कहियो हमरे हाथ। हाँ, तो उठा के अलना बेलना मार दे, फूट फाट जाए तो फिर देख लेबे हम। अरे यार, ना कौरव बैठे दियो, ना घर मा हले दे, तोरे सब करा का चाहत हो यार? निकर जात हो नहीं, ना तो यहीं ओड़ा बस अब बुढ़ौती तो गर्द हो जाई। हरामी साले नहीं ए बुढ़वा घखियल दियो, दांत वात टूट जाए का। कचुआए दिहिसी बुढ़वा। एका सारे कब्बो फिर दोबारा देखो ना, उठा के बेलना ना, आथर पाथर मार दो, सारे फूट फाट जाते, फिर देख लेब हम सारे। अब आए होबे करिए, तुम्हें गोहराई ना, पहले नहीं मारा बाहर का। हाँ, ठीक है, चलो अब निकालो, हम हाथ धोए का आई थे। ठीक है, जाओ। ई का करत है रे? देखन ना कोहा बनाई थे। यका कुल छोड़, मेढ़िया हम पूरा जोताई दिहन लालटेन के जाने। ओका चल पूरा काट के छितराई दे तो, ना लालटेन वो बवाल करी जाने। ठीक है, चलो और का तब। यह दे दिया। हाँ। पूरा एका काट के छितराई दे तो, यार कहले। ठीक है। हल्का में हटो, हटो, ना काट दे गोड़। अरे मार, पूरा गिराए दे जल्दी जल्दी, कौनो आए ना जाए। मुदीर भाई, का हाल है? नमस्कार। बढ़िया है, खेतवा में का करत हो? कुछो ना यार, मिले भेटाई चला ना, ई का हो? हटो, हटो रे, गोड़वा काट दे, हटो। बड़ा यार नाइंसाफी काम करत हो, लालटेन भैया के मेढ़िया काहे काटे डार रहा? तू मूड़ अब डाल दे रहे हो, दिमाग खराब है तहार। हम काटी चाहे छाटी, तहार का जात? ना यार, ई गलत काम है भैया। दूसरा तोहार तो नाई हुए, तोहार तो नाई हुए। अरे हमार ना हुए, लेकिन भाई पटीदार हुए, गाँव घर के हुए तो। तो जा तू उनके लुटाए दो धन दौलत भाई पटीदार के नाम पर। पटीदार हमार हुए, तहार ना हुए, ठीक है ना? हम काटी चाहे जौन करे। जौन मन कहे तौन करो। हाँ, भैया। ठीक है, जाओ। तो काट रे काट। आवत है खेते मा नसीहत बाँटे। ऐसी मार, ऐसी भाग जाओ, ऐसी मार। तो ई ठंडी सार जिउ कचुआई देत है यार, कौरा तापत तापत हाथ करिया होन जात है। सारे गर्मिये नीक रहत है हो, चाहे जहाँ वो अल्लाह बैठा रहो। हे लालटेन भैया, हे लालटेन भैया, गजब होइगा। अरे भैया, फिर कौनो कांड की? सार बहुत हरामी है यार, इतना समझाई थे बाबू, लेकिन नाहिन मानत है यार। वही गलत काम काका नाई किहिन ही। तब का भय हो? अरे तोहरे पटीदार जवन है ना, मेढ़िया काटे डारत है। मेढ़िया काटे डारत है? हाँ, खेतवा में यहाँ गए ना। एकर सारे की हिम्मत, रुक जाओ, हम ही लागे जाई सार, नहीं तो सही बहराई दी। हाँ, देख लियो, जाके देख लियो। हमहू चली अपने घरे। चलो, चाय वाय पियाई दी थे, इतना मेहनत किया है, और का करी? चाय वाय पियाई दी। का हो? कहाँ झाड़े पोछे जात हो? जा रहन होटल, का भा, चलबो चाय पिए? और सारी दिने में तो अन्हरान हो का? तोरे बिलगात उलगात ना है कुछ? ई काहे हम बुढ़ाई गेन, तहार काहे मतलब का? तो बुढ़ाई गयो, चाहे जवनी मुच्छिन हो जाए, ऐसा ना मतलब है। बताओ, तुम मेढ़िया काहे काटे हो? के तुमसे कहा? गए रहा खेतवा? खेतवा से हम होइके आई था, हमें शिकायत मिला रहा था, भागत गए ना, देखे ना पूरा मेड़ तू पूरा छाटे हो। मेड़ मने अतना मोट मेड़ है, और महान में कि थोड़ा कट गए तो का है? ना तो कहो तो पूरा 3 मीटर के चकरोटवा है नहीं। ना, वो चकरोट घन्ना अतना मोट है यार, तहार दिमाग खराब। का चुप्पे जाओ, फिर से जस काटे हो, ऐसो का मेड़ बान्हि हो ना, हमसे बुरा कोई होई ना। तू देखो, बिना फालतू कहीं झगड़ा हुमासा था। अच्छा। दिमाग ना खराब कियो हमार। मने हम हुमासा नहीं कि तू हुमासे हो? हम का, जब जोत दे रहा ट्रैक्टर वाला तो कहन बराबर कइ दिया और का। अच्छा। वो मिला रहा, वो गए तुमसे चढ़ाई तहाँ। हाँ, तो हंटरवा गवा देखी सी काटत रहो, तब वो आए हमसे कही सी, ठीक है? हाँ। और उल्टा हरदम ना बोला करो, मुदीरे का बताए देते ना, हमसे बुरा कोई होई नहीं। जितना हम काटन जाओ, तू काट लो, लेकिन बकवास ना करो, ठीक है? हम जाए तो होटल पे, हाँ। नहीं, ई चिंदी चोरा वाला काम हम नहीं करते हो, जितना काटे होका फिर से पाट दी होका, बताए दी थे। तू ना पट्टी उट्टी, जौन करे खो, जौन कर लियो। अच्छा, जाओ, तो जेका तू पाओ, जेका बुलाए लो। तो हम चलो, तू चाय पिया, हम आया तब। चलो, ठीक है, अब हम तोहार खबर ली थे, परेशान ना हो तू दोस्त। हे, का भाई? खाना बना के रख दिया ना, हाँ। जाओ खाई लिहो। तोहरे कहाँ जात? दोनों बहन जाए थे खेते। ठीक है, जाओ, हम खाए लेब, जाओ। ठीक। ए दीदी, का हो? बथुआ के साग बहुत नीक लागत है। बक, चल खेतवा में चनक साग बोआ, बनावा जाए बढ़िया साग खोट वोट के। ए बच्चा। का हो बाबा? कहाँ जात? जाए थे खेते। का भा? ई के हो? ई हमार बहिन हो। तोहार बहिन हो? हाँ। ये तो बड़ा नीक लागत। यह देखो हरामीपन करत हो, तब तो तुह गौवा वाले हरामी कहत ही ना। काहे अइसन ना नीक लागित है, धोतिया बिटिया उतार दी। बुढ़ौती में बरियार। वो कहत ही बा। बुढ़ौती में बरियान अरियान ना है, जो नीक लागत है जेका तो नीक कहा जाए। नीक लागत है तो तुहे कौन जरूरी है कहे का? अरे नीक लागत तब नीक ना कहबे हम? नीक ना कहबे, नीक ना। चल ले। कहाँ चल? कितना गोरहर हिया देखो। चल ले, चल ही मरे देन है। अखिया अखिया फोड़ डारिन रे दादा। चल जल्दी से। चलो। कहाँ गई रे? देखात ना है कौनो। अरे, तो काका परा, काका का भय? के हो बाबू, हमरे देखात ही ना है। अरे हम हंटर। का भय तुम्हें दादा? अरे मुदिरवा मेहरुआ बहुत बुरा मारिस बाबू। ककवा के टंगिया अंगिया फैल गए जब दादा का होई गवा। बहुत बुरा मारिस बाबू। लालटेन भैया, हे लालटेन भैया। का हो हो? अरे यहाँ दे देखो काका वहीं परा रहे, इनके अखिया अखिया में कुछ देखात नाहीं रहा। का भय हो? इनके अखिया से कुछ नाहीं देखा रहा, पूछो देखो का बात है। कहाँ परा रहे भैया? अरे वही लंगिया देखे ना बाबू, परा रहे तो हम जात रहन लेके चला आयन, गयन पट्टी उट्टी बनाई लेके आए, डॉक्टर कहिनी 2 दिन के बाद में इनके पट्टी खुली। चलो भैया ठीक किहो। का भय हो, कैसे चटाने हो? पता ना है बाबू, लागत है गिर गया ना। गिर गयो रहा? हाँ। सही सही बताई तो, हमें लागत ना है कि तू गिर गयो रहा, कौनो ना कौनो तू कारनामे किहो है। कुछ ना है किहन बाबू। बताई दो ना, तोहार गटवा हम दबाई देबे का, बताई दी तो सही सही बताई दो। कहन बाबू बाज के गिर परे ना। कहाँ तू बाज के गिर परे कि तोहार अँखिया चोटाने और मुँह तो नाहीं देखात करिया? बहुत पिरात है देहिया हिया बाबू। तो देहिया कैसे पिरात हो? गिरो यहरिया तो पिठिया उठिया कैसे पिरात है? का बताई दी, अब्बे तुहूँ भड़कबो अब्बे। तू साफ सही सही बताई दो ना, भड़कब ना आज, यह लठिया लिखिया तोहार देहिया हम तूर दियब। वही मुदिरवा के सरीवा ही वही छुई लिया। तो और नहीं काढ़िस, हम तो होई तो पकड़ गटेवा दबाई दी, सार मरो तू। सरीवा के मेहरुआ दोनों मिल के मारिन बाबू। बहुत नीक किहिन, बहुत नीक किहिन, सार तू हौ ही लायक। हम तो होई तो कह दी तो और मार चार लात। चलो हो, हंटर चलो, इन्हें मरे दो सार के हैं, ये बहुत हरामी है। हम ऐसे पड़ा रहो, ठीक है, तोहरे काम में कोई ना आई जाई। अपने घर हन बाबू। ना है, जंगल में बैठा हो। तनी पतोहिया के बुलाए देते हो। वो का करे? अरे, भेटा उटा ली तो हो से। सार भैया अंधराने है भैया अपन, अब तो हरामीपनवा छोड़ दियो। ठीक है बाबू। हरामी साले नहीं कर, यह गाँव वह गाँव खाली बेइज्जती करावे कह दियो, मेहरारून के जूता लात खाई है। 2 दिन बाद खुल जाई पट्टिया, तब तो देखा। मेडिकलवा में होतो तो का दिक्कत रहा हो, ये खोल दीत। नाही डॉक्टर साहब, बात यस है ना, मैं चल वल पावन ना है, जनते हो, देखातो नहीं पट्टी बन्हा अँखिया मा। अच्छा, अच्छा। बाबू, आज पट्टिया खुली, देखो, करम तो खैर बहुत नीक किहा है, लेकिन बताए दी थे दोबारा ये करम न किहो। ना कर बाबू। भैया लालटेन भैया ले आन डॉक्टर साहब के यहाँ। बाबू, अच्छा, तो जैसे हम कह रहे हैं, मेडिकलो भेजवाए देते तो और ग्राहक रहे, अब हियाँ घरे बुलाए के तो पट्टी खुलवावत हो, इहो कोनो आदत ठीक है? अरे तो बाबू, साधन वाधन नाहीं रहा तो हम कहे ना आपे का बुलवाए ली तनिक भर। अच्छा बप्पा, खड़ा हो जाओ तनी, डॉक्टर साहब का बैठे दियो। बैठो बाबू। ठिकाई का होई, घाव पूर का होई, थोड़ा लाग रहा, ज्यादा दिक्कत नहीं रहा। ऐसे भुइयां में बैठ जाओ, बस खोल दे। हाँ, हाँ, बैठन बाबू। ओहो, लागत है एकदम नाई देखात है। अच्छा, अरे पट्टिया डॉक्टर बाबू, कस के लागत है, लाग गए रहा हो। अच्छा, अच्छा। या ये कुल किनरवा कहूँ बांधे रहा बाबू। हाँ, हाँ, देखी तब तो ये सफवा खोल ली तहार। नहीं, सफवा फवा बांधा रहा दे बाबू, बड़ा ठंड लागत है। अच्छा। हाँ। डॉक्टर बाबू। हाँ। अरे मतलब फिर से देखे लगी हैं? देखे लगी हैं भाई, आँख सही होइ जाई, थोड़ा लगा रहा। अच्छा, अच्छा। मेन अखिया में नाई लाग, नाई तो अखिया बहि जात। हाँ। हाँ। अच्छा, अच्छा। तो ये कैसे लाग गए रहा चोटिया ही? अरे बाबू ना ये कुल करम होए बाबू, अब काव बताई नहीं, बेइज्जती बहुत होई। मजे मजे खोलो बाबू, पिरात। अब वो पिराए तो पिराबे करिए भाई, ओमन चपके हुई अखिया में है ना मौदिया। हाँ बाबू, मवाद वाद ना लागत है हमें, काहे कि चपचपाहट ना है बाबू, लेकिन वैसे पिरात। तो झूर होई गयो, कि पानी व्यवस्था करो बाबू, आँख धोवावे पड़ी। अच्छा, तो हम ले। अरे कवन जरूरी धोआवे के बा? हल्का हल्का राहत मिलत हुई। अरे अब कुछ तो लागत है बाबू। अच्छा। डॉक्टर साहब लियो, पनिया दे। अब बाबा जैसे आँख तहार एकदम फ्रेश है, है ना? हाँ। लेकिन सबसे पहले देखा के का चाहत हो? आए बाबू। केका देखा चाहत हो? रुक जा, धोवाई दी तब बताओ। रुक जाओ बाबू, हमहू बान वान ली, ठंडी बहुत लागत है हो। लेव, आँख धो भाई, आँख धो। आराम आराम से धोए, ऐसे हल्का हाथे से, आँखी पर झरप ना जाए ज्यादा। सोचा करो मना में, ये मने केका देखा चाहत हो सबसे पहले? सोचे का है बाबू? हाँ। तो बताए दे। लालटेन भैया। हाँ? ई कहा अखिया नाई फूट, बच गई। अरे बस बाबू, बस, बस हो। कौनवा पे यहाँ लाग रहा हो? डॉक्टर बाबू। हाँ। हम बताई देखा केका चाहित है, वही मुदिरवा क सरीवा क। ये क्या हो? तो हम्मे देखो, पीछे हमहू खड़ा। सारे बूढ़ छिनरा, तब्बे तहार अखिया फूटा है। यह कुल तू सार ना मनबो का हो, तू अपने आदत से बाज ना आइबो। मुदिरवा रे, यही लागे मार देगा सारे का, हम तो कहते मर मुराई जाए सारे। मार ना, ऐसे दबाई की गटैया ले जा कहूँ शमशान में बहाया। का मसला चलत है तोहरे बताओ, तू ना मनबो, सही सही बताए दो ना। अरे यार, तो दिखाई देबो तो कुछ हो जाए यार, खिया। सार नहीं कहीं है, नहीं दिखाई। अरे भाई, काहे हाथापाई किहा हो यार? अरे डॉक्टर साहब, तू जाओ बताई ना मानी सार, बहुत छिनरा है हो। मलहमवा न दी? मलहमवा न, जहर दे दी। डॉक्टर बाबू। हाँ। सरीवा क ओकरे बाद में देखब। हाँ। बुलाए देते तो तनी जुआन हो जाता, अखिया खोली मजे मजे। हाँ, अखिया खोलो थोड़े टपर टपर। तो बुलाओ बाबू, बुलाओ। ये का? सरीवा को। अब अखिया पोंछ दी जैसे अखिया खोल। अरे बताइबो का मसला है यार, तोहरे सब कुछ बतौते नाहीं हो। मने वही क देखबो तू। हाँ बाबू। ई का है, तोहार बिटिया लागत थी, ओकर तू देखा। ए यार, बिटिया लागत थी कह के यार, हमार दिमाग ना खराब करो। ई सार अबहिउ ना मानी हो, अबहिउ नाहीं मानत, अबहिउ नाहीं मानत हो, ये अबहिउ नाहीं मानत। अरे पुरनिया आदमी है, काहे मारत हो यार? चलो यार डॉक्टर साहब, तू बताई, तू नाहीं जनते हो। ए भैया डॉक्टर। का भा? दवैया कब खाए के बाबू? दवैया ना, जहर के जरूरत है तुमका।